ओ छोटकी, कहाँ गई छोटकी? का हुआ, चिल्लात हो? कहाँ ही? नाहीं बिलगात है, यहीं बैठी ही। अच्छा, ऐसी बैठी हो? ऐसी ही बैठी हो? हाँ। अच्छा, तू पढ़े वढ़े ही कि नाहीं पढ़े ही हो? अक्कौ तो नाहीं। स्कूलिए ना जानी थे कौन मेर होत है। स्कूलिए नहीं जाना थे कौन मेर होत है? हाँ। अच्छा, तू पढ़े नाहीं हो? खाना ना तो बनाई लेती हो वो? हाँ। खाना बनाई लेती हो? हाँ। अच्छा, तो पूड़ी बनाई लेती हो? हाँ, बिल्कुल। और बरिया? वो बना ली। और गोझिया? हाँ। गोझियो बनाई लेती हो? हाँ। और मुर्गा मछली बनाई लेती हो? अरे, एक नंबर। यो सब बनाई लेती हो? हाँ। तब तो तू हो बनाई लेती हो वो। हाँ, वो जान गए ना हम। अच्छा, जौन दरुइया होत है, हाँ। पैकवा बनाई लेती हो? हाँ। पैको बनाई लेती हो? हाँ। तू दरुइया अब बनावे कहत हो, हम पीव लीत है। अब बनावे का कहत हो, हम बनाए तो लेते हैं। भक। हाँ। तो पीते ही दरुइयो? हाँ। अब का बताई यार, ये बिहाव गौनों में बहुत परेशानी होते साला। भैया नमस्कार। और भैया कहाँ रहे भैया? नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार, बैठो, बैठो। बियाह कइहो, बतइबो ना किहो। अरे यार, अब का बताई, समय कुछ ऐसे रहा। और भैया, भैया तू कहाँ रहे बाबू? बैठो, बैठो। और बढ़िया भैया। बस ठीक है भैया, अपने बताओ। तो बिहावा होइगा? हाँ भैया, होइगा। निपट गा है? निपट तो गवा है। बतायो ना कि सदिया हुए वाला है। अरे भैया, छोटके भाई कहेन ना, पता नहीं का भाव गुस्साइगा, गबे नहीं करा। अच्छा। हाँ। तब पार्टी वार्टी हुई? होई काहे ना भैया पार्टी वार्टी। अरे सुना है बहुत सुंदर मेहरारू पायो है तू। बहुत गोरहर ही। हाँ, वो तो हइये ही। बहुत मस्त ही दोस्त। लेकिन यार, वो अंगूठा टेक ही। हाँ, पढ़े वढ़े कुछ नहीं। ओके बप्पा अम्मा पढ़इबे नहीं किहिन। हाँ। अब वैसे ही। अब तो खाना वाना बनाई लेती। खाना वाना तो कहत ही थोड़ा बहुत बनाई लेता है। अब पता नहीं, देखो। चलो बढ़िया है, और का होइगा यार, निपट गया बस। बैठो, पानी नहीं पी ले तब जाओ। हाँ, अब मंगाओ, पी लिया जाए, तब चली वही लागे। दुल्हनिया पानी ले आओ। ओ छोटकी, छोटकी, ले पानी ले आओ। ई का लेके आई हुआ है? अरे बैठा पाँच लोग हैं, एक गिलास में लाई हुआ है। और प्लेटवा का होइगा रे? ई बताओ, तोका हम बार बार समझाएन है कि चार मनई बैठा रहे, तो प्लेटे में यहाँ लेके आवा करो कुछ, बिना प्लेट के लेके चल देती। अरे अभी हम कलिया गोंडा से लेके आए ना प्लेट गिलासा, तू नहीं लायो भाई। जा ले पकड़, अब कौनो चीज आज से लेके आए तो प्लेटे में लेके आए। पढ़े लिखे ना, कम से कम इतना तो दिमाग तेरे होबे करी। पता नहीं। हाँ, अब ठीक किहो। ऐसे लावा करो प्लेट में यहाँ। लो भैया पियो। देखो कब्बो भी लावा करो, चार आदमी बैठा रहते हैं तो प्लेटे में लेके आवा करो। कब्बो कौनो चीज लावा करो तो प्लेटे में धर लेके आवा करो, नहीं तो बहुत बेइज्जती होता है। अच्छा ठीक है बाबू, अब जान गए, कौनो चीज लाई तब प्लेटे में लाई। ठीक, जाओ। ठीक है भैया ना, तो अब चलित है। ठीक है, और का? हाँ, अब दरुइया वाला पार्टिया याद रखो। ठीक है, ठीक है। दरुइया वाला पार्टिया भुलायो ना। भुलाब ना, भुलाब ना, बस कहिए दूसरे दिन मिला जाए। ठीक है, चलिए। ठीक है, जाओ। चलो भैया, कुछ पार्टी आर्टी ले लिया जाए इनसे तो। या शादी कर और भैया, भैया, और बताओ। बैठो, बैठो। अरे, शादी कर लिया, पार्टी वार्टी नहीं दियो, बताओ। अरे भाई, देब काहे ना पार्टिया। कहाँ ले जाओ हमें? जहाँ कहो वहीं ले चली। अरे, महदैया ले चलो, शुक्लागंज या कि तो गोंडा ले चलो। चलो, गोंडा ही ले चली, तो गोनार्ड होटल में यहाँ। हाँ, तो कब गोनार्ड में ले चली थे, और का? कब ले चलबो आप? अब जब कहो, चली ही लागे। हाँ, चला जाए। चलो, चली थे, और का? रुक जाओ, जूता उता मंगाई ली, थोड़े पहिर वहिर ली, तब चली। हाँ, हाँ। गोंडा क बात है। हाँ, हाँ, मंगा। छोटकी, ओ छोटकी, छोटकी रे, जूतवा लेके आओ। अरे, ई का? ते तू काम के ना जूता लाग, तू प्लेटवा में लेके आई हुए? अभी कल ही मंगाए ने गोंडा से का। तू ही कहो रहा, जौन चीज लाओ, जौन प्लेटे में लाओ, इज्जत बचे की। ए, तो हम कहना जूतवा लेके आओ, पानी कहना लेके आओ तू का? जाओ। तहार महतारी बाप तुका का सिखाई नहीं? रोटी बेले। सिर्फ रोटिये बेले सिखाई नहीं। हाँ। रे बाप, हम शादी कइ के पछताइत है तुसे। ए, यही मेन मेहरारू कोहिक ना दियो भगवान, यही मेन मेहरारू ना दियो। ए, जूतवा प्लेट में लेके आई, बताओ। ए, पानी लाए वाला प्लेट हो का जूता लेके आई ही। अब बताओ भैया, ये जूता प्लेट में लेके आई हैं। यही कहते हैं अनपढ़ पढ़ी लिखी में बहुत अंतर होते हैं। भैया, अब शादी ब्याह करो तो थोड़े पढ़ी लिखी करो। अब देखो, अनपढ़ ही देखो, इनका पता ही नहीं कि जूता कब और कहाँ लेके आवे के, केमहा लेके आवे के। जाओ महाराज, तुसे हम कचाए गए, शादी करके हम पछताइत है। आज तो जुतवा लिहे लीत है, लेकिन अगली बार से ये गलती ना हुए। पढ़े लिखे नहीं तो इतना तो दिमाग तुका हो ही के चाही कि जुतवा कहाँ लेके आवा जाते, केमहा लेके आवा जाते है। अच्छा बाबू, अब गलती ना करो। पहिले लीत है आज तो। अरे जुतवा पहिर भे हो? हाँ, पहिन मैंने। पार्टिया देना चलबे हो का? चले के भैया, ई पहिरिन नहीं मिलत है यार। तब जल्दी चलो यार, संझा होन जा। चलो, चला जाए, चलो। चलो। चलो आओ। हाँ भैया। नमस्कार, नमस्कार। कहाँ बाबू? अरे जाई तो पार्टी ले हो गोनार होटलवा में से। मिला। पार्टी ले? हाँ, गोनार में पार्टी ले यार इनसे। यार, हम अब हमरे सबसे कहीं ना पार्टी दे। अरे गोंडा गोनार तोरे लोग हम कहन पार्टी दिए तो हमरे सबका नाहीं ले गयो, और इन्हें सबका गोंडा गोनार में लेके जात हो। अरे यार, कुछ मजबूरी ऐसा ना, चलो तोहरे लोग का दे दे और का। हाँ, तो तुका बतावे चाहिए ना फोन करके। अरे गुस्साओ ना भैया, चलो। गुस्सा वाली कौन बात है? गोंडा। चलो, अच्छा, चलो, आओ। चलो, गोंडा चला जा, चलो।